अरे का हो मोटका भौजी, कहाँ जात हियो? अरे बच्ची, धनतेरस हुआ, जात हई बर्तन खरीदे, और कहाँ जाबे भला भाई? हाँ हो भौजी, धनतेरस तो हुअबे करे, हमहू के लिए रहा बर्तनवा। लेकिन चला तू लाओ, अब्बे हम जाइत बा, केहू हमहू बुलाई ली, पैदरे कैसे जाई? जा चाहे ना जाओ लिए, हमें तो जाही के बाटे। हाँ, नहीं तो जैसे घर से निकले जैसे टेकार दीहैं कि कौनो काम पूरा ना हुए। सही बताई तो भैया जी लोग जीव कचाई गया है। हाँ? अरे ए बनवारी भैया, तनिका साइकिलिया संभाल के चलायो, नहीं कहूँ भौजी गिराई दियो। का बच्ची, तहू मजाक बनाए है हमार? जानत ना हम 80 साल का एक्सपीरियंस लिहन साइकिल चलावे मा। साइकिल चलावे हमसे केहू जीत नाई सकत है, जाने? मने तोरे भौजी गिराई दिए वैसे, मने इतना बढ़िया एक्सपीरियंस है तोरे भौजी का, दू चार मने और बैठ जाए तबो ना गिराइब हम। जात है भौजी तोरे बर्तन देवावे, चले को तो चल तहू बैठ लिया अगवा। हाँ, हाँ, बैठाए ना लेते हो। अरे कन्हवा बैठा लियो, कन्हवा पर। अगवा का करे बैठेबो? कन्हवा बैठा लियो, सबसे सही रही। कोहा बसंता बच्ची, आओ अपने भैया कन्हवा बैठ जा, बड़ा मजा आए। आ जा भौजी, तू मजाक करत ही, हाँ, नहीं तो। देखे झिनकू बप्पा, तार बच्ची शर्माई गई। ए मोटकऊ, चुप मार के बैठी रहो ना, गिरा उड़ा गिर जानी कि नहीं, ज्यादा मजाक करे सूझा बाटे। अब ज्यादा मजाक करबू तो यहीं पटक दिए, चला जाओ। मने हमें तो गिराई दिया भला भाई। तब का मटकनो, तू हमें इसते समझे हो? हमार मजाक उड़ेबू तो तुम्हें गिराई ना छोड़ दिया। का हो दुकानदार भैया, हई भगवनवा कैसा है? कै ठू लिया जाई? अरे हमें तीन भगवाना लिए के बा, तीन ठू इकट्ठे चाहिए। ले लो, ले लो आप, बढ़िया दाम लाग जी, जौन अच्छा लागत हो बताओ निकाली। भैया तीनों ऊपर वाला दे दियो, सही दाम लगाई दियो। तीनों भगवनवा आपका 1500 रुपया लाग जाई। हाँ, हैजा पराई जाए, तीनों भगवनवा 1500 रुपया, इतना महंगा ही दादा। अरे का ना, सही दाम लगाई लियो तो दे दियो, नहीं तो धई लियो अपन भगवानी भगवाना। तिहो त्योहार के दिन नहीं कि सही से दाम लगाई लियो, दे दी। इतना रुपया मांगत हूँ दादा। अरे बहन जी, आप समझते नाई हो बात का। तिउ त्योहार के दिने और महंगाई हुई जात है और आप तो गुस्सा करत हो। अरे चलो कम दे दियो, 100-50 और का कह सकी थे इससे ज्यादा। अरे है दियो, मने 1500 में 100 रुपया घटा दियो तो का बड़ा लूट कर दियो? ऐसा बढ़िया 1500 दे दी ना, का करे कम लिए जाई? कम से कम तीनों भगवानों के 1000 रुपया लियो तो दे दियो, ना धरे रहो, अपन मोछ ऐंठो बैठ गई ही, जाने कि नहीं? अब को बिकाई उकाई ना, अगर हमरे हाथ से बोनी कही लेबो तो बढ़िया दाम से बिकाई जाई कुल, ना ऐसा बैठा रहा धनतेरस के दिने हाथ बांधी। ए बहन जी, आप का समझत हो कि मने आप नहीं लेबो तो केउ खरीदबे ना करी? धनतेरस के दिने भीड़ लाग रहा था दुकानी पर, और आप ना लू, लेकिन हम इतने में नाई दे पाई, हमार नाई परत है। दे दो 1000 में चुपाई मार के ना, हमार सराप लाग जाए ना तो एको दाम से ना बिकाए, सही बताई देत है। हे भगवान, बहन जी, आप तो हमें पगलवाई दिहू। अतना टूट सराप ना सुबेरे सुबेरे दे के जाओ। चलो ठीक बाटे, लेके जाओ, ले लो, तुम्हें 1000 में दे दी थे, ले जाओ दादा। ये 1000 रुपया धरो, जेब गरमाई ले जेब, बहनी हाथी से कहियो हमरे। अब देखो तार बिक्री धुआं धड़ा धका तेल हुई। आई हुई भैया, सुबेरे सुबेरे केहू टूट सराप नाई लेके जाए, जाए दे, थोड़ा घटवे सही, लेकिन कम से कम आशीर्वाद देके जइहें तो हो सके बिकावे करे। लाओ बहन जी, लाओ। का रे मटकी, भगवनवा कितने के लिए है? अरे अब का बताई झिनकू बप्पा, यह मेर घिसन वरना यह मेर घिसन कि तीनों भगवनवा 1000 में दे दिहिन। नाई जानत हो, तीनों 1500 मांगत रहे। अरे मटका, तू जहाँ जाती जेका लूटे तो बाज रहा थी, लूट लिया थी तब तू निकलत। और नहीं तो फिर का, जैसे तोहरन का हुआ था, जा तो जौन कहीं जौन दे के चला आयो। हम यह मेर नाई करी, जाए तो का मोल भाव करी थे, मोल भाव करत थोड़ा पैसा कम हो जात है, और नहीं जितना मांग उतना दे के चल दियो झट से, कम से कम 500 बची के हमरे सड़िए भरे खोई गए। भैया, ई मोटकी भैंसिया बड़ा दिमाग लगावत ही, बड़ा दिमाग लगावत ही। अरे का हो जीजी, बर्तनवा खरीद लायू? हाँ, दखिना गैरन बजरिया बहिनी, 1000 का ये तीनों भगवनवा लइके आए न। का करी, हमरे भगवाना नाई रहि गया रहा, एको कुल फूट गया रहा, तीन के तीनों फूट गया है। त कहन तीनों इकट्ठा लइ लियो, बस लइ ना पाई, या धनतेरस के माहौल बाटे, यस लइ लियो, जानियो, पैसा कौड़ी बस न बटुर पाई, न केहू खरीद पाई। सही है कहा थियो बड़की जीजी, हमहू के लिए कहा, हमार कराही फूट गवा, हमरे कराही ना बा सब्जी बनावे का, त हमहू जावा सझवा ले कल्लू बप्पा के बुलाई लिया, तब जावा कराही लेके आई। ए लड़का, चली जाई ना लाला जी के दुकनिया पा, सस्ता दे दिए। ये देखब, तीनों भगवान 1000 में लेके आए हैं, लेकिन जवन मनिया तुरंते ना दे दियो, तनका झिझकबाजी करबो तब दीहे सस्ता।